छाड़ा छाड़ा बदले तुहरौ मिजाज भौजी, हाँ कलाकार भौजी, गुनहगारी भौजी। या भैया, भैया हो, न जानी कहाँ मच्छरवा भैया हमार घुसा रहा भौजी के साथ। का रे बहिनी, तैं तो गजब गोहार लगावत है। मने हम गोहरिया लगाई, हमरे कुल गलती रहत है, तोहार गलती नाहीं रहा। हे जब से नैहर से आई है भौजी रे, अब की घुमलवन के पीछे पीछे है भैया, पीछे पीछे, पीछे पीछे है भैया, पीछे पीछे। अच्छा बोल, तोहर कौन काम है? खाली गनवे सुनइबे कि कौनो कमो बतइबे आपन? यह देखो, हाथे में फाइल लिया है, ये का हम अपने सहेली से पैसा उधार लेके लिया ना, 250 रुपया दे दो, हम अन्न दिया खाद जब जाब। 250 रुपया कौन बात है, दइ दिया। भैया हो, अटू हमा कती ना 14-15 हजार तक मा ओप्पो का फोन लइ दो तो। कैसे कोई फोन? अरे ओप्पो, ओकर बैटरी वैटरी बहुत टिकत है, बहुत अच्छा है, वो बहुत नीक माना है वो मोबाइल है, वो जितना मोबाइल वोबाइल सबका हुआ था ना, बदियम डिस्प्ले ये उड़ जाता, लेकिन बहुत दिन तक चलत है। खोखी आगे तुम्हें बतात बतात। जब एक साथ मा बोलबू तो आई नहीं। तो बहिनी पढ़ लिख लेतिउ, ऐसो फाइनल है इंटर तहार, तब लेतिउ। वो देखो निहायत बौरा हो तू, अपने जमाना अनुसार हमरे मुँह मा ना तांगड़ाओ। वो देखो मने पढ़तन जरूरत है फोन का, जाने हो? हम जब पढ़ लेब तो का करब फोन, हमार कुल सहेली लेके आवत ही। तब जब फोन मिल गए तो पढ़ी भाई। कितबिया से पढ़ी था ना तो वहाँ ही लागत है, मोबाइलिया सही रहत है। जे पढ़े वाला होता है तेकरे वहाँ ही लगबे न करत। यही तो तू पढ़ के पास नहीं भय रहो, हाई स्कूल में तीन दाई फेल भय रहो। जे पढ़े है ते जानत है, पढ़ाई वालन के ढेर नींद आवत है। तब बाऊ अब चली तोहरे भौजी से मांगी, तब दियई तुहाँ हम फोन एकदम, वो 14-15 हजार तक मा कहत हूँ। अरे 5-6 हजार मा ले लो बहिनी। बहुरान हम मेमोरी मोरी नाहीं रहत ना रहे हम जाने हो। तमाम चीज डाउनलोड करे के रही, हम पढ़ाई करे के बाद घरे सिलाई उलाई करब तब वो कुल ऑनलाइन देखब वहीं। ऐसे खड़े खड़े वीडियो डाउनलोड कर ली तब पढ़ी था। पुरनके बैटरिया तनिको टिकट उकट ना है, अम्मा का पुरान रहा, वो चलाई थे तब से हम। हमरे दाई बहुत बकौती करा लो, अब भौजी कहे पायल ले, हाई गड़ा दो, हो गड़ा दो, जुत्ता पोजीशन बनाए देला उनका जब नैहरे जाए लागत ही। जान पता कि मैं नैहरवा काम लोझा पहिए केका देखावे जाए नहीं, तुम्हें देखावे चाहे मटक मटक, तुम केका जाए नहीं देखावे। अरे तो जाए तो हूँ तो जरूरी है। तुम भौकाल मारत हो, बाकी बहुत अच्छे घर बिहान ही देखो कसावत ही। मेहरारू नैहरे जाए लगा तो ओकरे पोजीशन में बिकाए जात हो। बहिन मोबाइल मांगे तब टांग अड़ाई जात हो, हमरे दाई भौजी से पूछे, हमरे दाई भौजी जितना पूछे का, हाँ। अच्छा ही बताओ कि जब भौजी कती कुछ खरीदा लो तो पूछे जा लो अम्मा से? तो का करे अम्मा से पूछी? आहा, तो तू अम्मा से नाहीं पूछबो ना, तो तोहरे जब पतोहिया आई तो वो नाहीं पूछी। हमें कुल नाहीं जानी तो हमें सीधी सी बात, भौजी से नाहीं पूछे का, और हमार मोबाइल हमें चाहिए। अरे तो रुपया पैसा कुल निकलना तो है। यहाँ बहुत जनी देखी थे, जे कमात धमात ही ते अपने लगे नाहीं धरत ही। और तोहार मेहरारू कत्थू लायक नाहीं हो तो उन्हें दिया था सही है। सब अपने मर्दे मालिक बनाए रहती, हमरे घरे उल्टा है। लेकिन तो बहिनी, तुम्हें फोनवा दियत लागत हमरे बहुत डर। फोन वोन बहुत अड़गम्मा चीज हुआ। देखो ना, तू 80-90 दशक का मनई, वैसे पहले में 8 साल पैदा भय रहा होबो तू। तोहरे जमाना में तो फोन फान रहा नाहीं, तो तू का जानो कवन कांड फोनवा कर डारे है, जो अड़गम्मा चीज आज तक। अरे बहिनी, कांडे कहा थी कि हमरे एक जने दोस्त होन के बहिन भाग गए। यही नाते तू डरात हो, तोहार बहिन समझदार ही, सबके बहिन घर ना ही। तू डराओ ना भैया, हम पढ़े से मतलब राखब खाली। का बोले जाने थे बहिनी, wrong number, wrong number, wrong number आवत रहा। बस बतुआत, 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 बतुआत दोस्ती होई गए। अब वो प्यार में बदल गए, बस चलिन गई बस। देखो, 100 में 10 परसेंट ऐसन हुआ थी, बाकी नहीं। हमरे लोग के लगे रॉन्ग नंबर आवे, गाली दे के, डांट के, करके धरी था। का करके उसे दोस्ती करे जाई, जे हम कति बनाओ, एक दिन मिलबे करिए। हाँ बहिनी, है सोच राखे, नहीं हम अधमरा हो जाबे, कुछ ऊंच नीच ना होए पाई। अच्छा, अब तू लेक्चर ना दियो, चलो पैसा फोन पे मारो हमें, अम्मा पुरन के फोन मार दो। अरे भाई, तो हम कही था, हमरे लगा चवन्नी ना है, तोरे भौजी चल के कही था और दी था तुहाँ। हाँ, तो जल्दी जाओ, आज हम अपने सहेली के फाइल का पैसा दे दी, ओकर बाद फोन ले ली। बिहान से खूब जम के पढ़ाई चालू। ठीक है बहिनी, अब तोहरे जमाना में जौन जौन चीज चलत है, अब हम का बताई, लेकिन अब जब तू कहती हो तो हमें विश्वास आ जाए, तो तोहरे भौजी से कही था। रिस लागत है, माई बनी बनी बैठी नहीं आया सब अपने अपने घर से। हाँ? आया छाई के मलकिन बन जाई। आपन नैहर में भौजी के बस नाई चले दिए थी, वहीं आके अपन अपन चलावत थी। मेहरारू नहीं, माई लइया है आपन, माई का छोड़ के उनसे सलाह लेत हाँ। चलो अच्छा, कौनो बात नहीं, जब भैया कह दिया है तो फोनवा तो देबे करिहैं। हे, तुनक तुनक तुन तुन्ना, भयवा भौजाई क सुन्ना। ओए, ये तो डोल गए से बहिनिया। का बताई, ओकर भौजू नहीं कहूँ देखा थी। का भैया पूछो भौजीस? अरे बहिनी, यह तोहरे ही लगा रहे, वो मिलते नहीं, पता नहीं कहाँ चली गई। जा चली जा, नौ के घर देख तो। अच्छा, तू बहुत होशियार हो, अपना नहीं जा पाओ तो तोहरे गोड़म जाता बान्हा है। हम तो हौसला के दौरिया ना थे रही में से कि वो देखो भैया आए खटियो के लगा मनो खुशखबरी दी है बा हम्मा। कान को मेरे भाई हो, तुमसे एक ठो मेहरारू नहीं संभरती। अरे तो बहिनी का करी, बांध के घूमी का? बांध के घूमी लायक वहीं घूमते हो ना, तस ना रहती। धुकारी लाग लाग गाँव भरे के बात सुने में बहुत आगे ही हुए, और घर ही बैठे बैठे जो कह दो तो गाँव भरे खबर रखेंगे। अब ऐसे हमसे ना मतलब है, उनका आदत हम ना सुधार पाए। लेकिन भैया तू भौजी से पैसा मांग के लाग दियो हमें जल्दी। मारे हो गाँव भरे के रिकॉर्ड खराब कर दिया हो, मालकिन बनाई कौन है। अरे तो हम गाँव भरे के रिकॉर्ड काहे खराब करी? जाई थे, ये रही था। हैं, रिस लागत है दिन भर ऐसा आज अपन मेहरारू है नहीं। फोनवा तो हम लइका रहा चाहे जौन हुआ। घर में के पढ़ो लिखो ना है, किते से पढ़ लिख ली, तो हम फोनवा से नहीं पढ़ब अपन। जब उनका हरवा हवेलिया सोनौलवा गढ़वावा ना तो नाहीं कहते जाए बहिनी से पूछे आई। हमरे दाईं नहीं हेरत हूँ। दिन भर हिम लगाई दी हैं। एक तो दादा जीव जांगर जर के हमार अंगार होई गए, एक जनी हमरे बूढ़ा आई, वो कही तो है उनसे कि दादा रे दादा, या साइत आलक पालक कुल करछात है जैसे नीब, नाई मानी, नाई मानी, घटाई ली हमसे। केतनो कही तो कि अम्मा हो, अब करछाई, करछाई, अब घाम होए लाग, अब कै आलक पालक अब करछात है, रात के धनिया पाता तक करछात है, नाई मानत हैं, घटाई लाई आखिर हमसे जबरदस्ती। अब बना के दाल धई देबो, मुँह मा नाई परी करछाई नीब भर। हाँ, नैहरे वैहरे रहो, महतारी वहतारी कहती बहिनी रे, पलकिया खोटे ला गुरुक के धई लीत कि मने नीब गत करछाई रे अम्मा, साइड ना दाल वाल बनवावा कर। अब ससुरे में के कहे सासू से? कही तो चली चार बात सुनी, और की तो लड़ी। वो नहीं बरोबर जतना वाला लड़ती हैं। एक जनी उनका बिटिया ही, ननद ही हमरे। अरे जइहे जहाँ तहाँ कुल तारन तारी दी हैं। जैसे दिन बैठत है, तैसे जुनौधत ही पढ़ाई, तैसे जोर पकड़त हमन के। ना दिन भर कॉपी कलम उठावे, ना राती में। और जैसे दिन बैठी जनी है कि अब बनावे के जौन हुआ था, जुनौध ही जात ही, बैठ जात ही किताब वाली है पढ़े। कुल पढ़ैया वही दिन बैठवे जोड़ात हमन के। यह लियो, पूरा गांव हेर लिहन, महारानी यहाँ बैठी। बैठ गयो, खड़े खड़े कुफार बोले हो, अब बैठे बैठे लागत है लड़ासा हो, लड़बो आज। अरे यार, लड़ासा नाई है। तब काहे हमें तू कह दियो कि मने पूरा गांव हेर, मने हम केकरे घरे डुडवाई थे हो, जौन ऐसन तू कहता हो? गरन वही पेड़वा कलंगिया का बोला, चार ठो पालकी का पाता डंडियान रहा, वो तोरे माई सरपहिता खवासी, मने बताओ भला बा, किया मन ना समझावे हो, अब बजाई कह दी तो कह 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 कर लड़े लगी हैं। मने हसाई तो इतना निमुआ चर्री घाम होत है। मने हसाई दादा पालक वालक का साग बनाई दियो, कहूँ सरपैता बनाई दियो, तो नी बगत करछाई कि नहीं? केतना हो कहन कि अम्मा हमरे नैहरे सती फोन आ रहा, हमरे महतारी बनवाए रही अपने पतोह सती, मने हमरे भौजाई से सरपैता। अब भरी मुँह करछात, नाई मानी। कहती खोंटी के लाओ बनाओ तू, हम का जाई तो बनाई दे। हमार तो बस चलो तो मैं 10 ठोरवा नीबी पतियो डाल दी। अरे यार, महतारी हुआ बूढ़ पुरनिया ही, खवाई दियो का? हम्मा खवाइबो नाई खाला, लेकिन अम्मा का बुद्धिया लगावे के चाही कि नाई? अरे ये तो करछाई, तो करछाई तू बनाई दियो। हाँ, लागत नाई लागत हो मेहनत। गैस वरान है, चूल्हे बनावे का फू, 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 फू का बाबा घंटा भर तो जाग बरी। और तोहरे एक जनी बहिन ही दादा, पढ़ी लिख के जान परत है, डिप्टी बनी है। डिप्टी उपटी जाना तू अधिकारी हुआ था। हाँ, मने अभी हो नाई जानबा, इतना नाई जानब का, इतना नाड़िया ना जानो। अरे तो कियन पढ़े वढ़े के डिप्टी उपटी बन जाए तो तोहरो भाग जाग जाए। अच्छा, मने वो हमार भाग जगई है। तू यहू मनसूबा में हो का कि पढ़ लिख के तोहर बहिनिया नौकरी पाए जाई तो तोहरे लोग का भाग जाग जाई। जहाँ बेह के जाइए तहाँ मनइन का भाग जागत है, वहीं उठा उठा खरीद खरीद भरी है। कौन के नैहरे देती। अरे जब कुछ बनी जाई तो तोहरे नैहरे तक तोहार नाव होई कि इनका नंदी नौकरी पाई गए। लुआठ, हम लिहे लिहे वैसे डरी हम साग झंकी था। दाली दुल्हा तने जतन से बना रहे, खाक बदा नाई भा, ओका लेके बैठी है कि खाई ली, सरा लल्ला का भी मुँह में नाई पड़ा था, गरमा गरम तोहरे घर में खवा दिया ना। जब इनका ई मेर पारा हई है, तो इनसे कैसे बहिनी कत्ती पैसा मांग के फोन खरीदवाई? हमें तो नाई लागत है कहीं लाई दियो। लाओ अच्छा कह के देख ली। ए, सुनती हो? अच्छा दाली दुल्हा आज ठंडे खा लो, फिर कहियो बनाए तो गरम खा ली हो। सुनो, वो दे देती हूँ 15,000 रुपया चाहत रहा। तब अब का पूछत हो? तू नहीं जानते चबिया कहाँ धरा है, जाओ अपन डरिया जो जन काज लागे तोहरे। बाकी तब का करबो 15,000 रुपया? कोनो काम है का? छोटकी का इंटर फाइनल आई है, तो कहती वही से तैयारी करबा। 15,000 तक मा कहती ओप्पो फोन लेबा। ओप्पो के लिए चाहे पोप्पो के लिए, समझो? और बौराव ना, हो दिया खाओ। जा कहाँ दादा उनका 15,000 का फोन लिया बा। हाँ मोरे मैया, नुक्करी पइहाँ बा, लोझा दी है तुहाँ। जहाँ जइहे भी आई तो वहीं मनइन का राजा करिहाँ, और हम मनसूबा में ना रहो कि तो पाई जाए नुक्करी, ना 10 साल बियाह करो, तोहरो कुछ फायदा हो जा तब करो। अरे मने अब का बहिनिया बैठाए रह जब का ही ललची। बड़ा बहिनिया वाला तू बना हो। अबही उनके बियाह कौन परले है, कितना खर्चा बैठी वहाँ तक तहार दिमाग नाहीं पहुँचत है। 15,000 देवे जात, 15,000 में तू फलदान चढ़ाई देबो। 15,000 का फला जेकर दूरब लेके उतरबो ना, अखिया से देखाई कि हाँ, आए बा 10-15 गत्ता। हाँ हो, ये तो बात तहार सही है। तो वह तो कही था, भूजा ऐस वही में से उड़ा उड़ा खत्म कर दियो। और हम नहीं समझ पाई थे जब हाई स्कूल इंटर में नकल हुआ था, तो कौन जरूरी है ना मोबाइल से पढ़े का, जइहे इमला बोल के लिखाई दिहे, कुल फट पास होई है। हमें खूब पता है कितना नकलवा हुआ था। वो कोनो सहियर में नाहीं पढ़त ही कि एको अक्षर ना लिखाई जाए, इमला बोला में। वो जानत हो, प्रश्न का उत्तर बोलत चला जाई है, और खाली गुड़ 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 लिखे के रही। बिना पढ़े लिखे इतना बताए लेगो। हाँ, तब जान पता ना जानी, हमरे एक ठो भतीज रही नहीं दादा, दादा। अरे बापा, ई ओकर सेंटर गए रहा गाँव में, महिया ऐसे थोड़े दूर पर। ये दादा, आई के कहती, नाको पढ़त पढ़त मर गए, नकल हुआ था। तो हम कहनी, एकर मतलब रे बहिनी, नकल हुआ था, का हुआ था रे? तो कहती, अरे बुआ, मास्टर में बोला था, लिखी था फर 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 फर, देखे, आ फट्टे पास हो। ये बाऊ, बस कहन का बोले हो, ली रे जा, ली रे जा, ई जी लेटावा, ई जी लेटावा जो नहीं करा था। रिजल्ट यार। हाँ मने, तू तो औरो बैठे बैठे खाली हंस के मौज लिया था, हाँ? सुनो बतिया, तब वह निकरा जब ना, बस सही में हो, बड़ा नंबर पाए रही। अरे मारी नंबर के झारे रही हो, जे पढ़ा लिखा रहा थे ऐसे ओकर पढ़ाए ना, तो कहे ये देखो केतना नंबर, अब फट पास भई रही। वैसे न हो फट भई जइहैं, बौराव बौराव ना। चलो 15,000 भूज दियो। और तब के जानत हो, उहे फोनवा कौन कौन कांड कराए डारत है, जौन फोनवा लेवे जात हो। कहो बताई फोन कांड। अरे ना, रहाई दियो, तू फोन कांड ना बताओ ना, अच्छे अच्छे ना ली हैं अपने बिटिया कती। हाँ, तो मने उहा। का हो भैया, अभी भौजी से मंतरवै लिया था, पायो पैसवा? चलो तुहूँ सथवा चला चलो, जानो, चलो हमार फोनवा लेवाई दियो। अरे मने फोन में तहार कुल पढ़ाई होई, कपिया किताबिया कुल जरी गए, और मास्टरवे मरी गए। जाबो इम्तिहान देबा, हमा कुल पता है, बोल दे मास्टरवे लिख लेबू, फट पास होबू, और बौरानी पैसा खर्चा करावे जाते हो। अभी तोरे बियाह में कितना खर्चा बैठी हो, का ना जोड़त हो। जौन फट फट करे हियो, ढेर ना फड़फड़ाओ। हम जानत रहन तू ही रोक देबू भैया। अरे रे मोरी मैया हो, देखो कैसा संभा का झूठवा भा खाती, हम कहाँ नहीं रोकेन। हे कहो तुहाँ हम रोकेन है हो? हे बहिनी, रोकत वोकत ना ही कि फोन ना लियो, खाली है कहती कि अभी बियाह गौन करे खाए और पास हो जाइए, काहे परेशान हो? बस बस, रह दियो, रह दियो, अब तू चुप रहो। हमरे कुल समझ में आएगा, रोक दी है तुहाँ। अच्छा, कलंका लगावत नाई है, ननदियो की रोक दी है। तो ई बताओ, मने मास्टर मरी गए, जरी गए, कि तबियत हारू खरी परा हो, ओसे नाई पढ़ पावती हो? हे भौजी, जौन कहू तौन कहू, मास्टरन के कुछ कहो ना, बता देते हो कॉपी किताबे। तू मरी जाओ, जरी जाओ। हम जात है अम्मा से कहब कि हमार लेवे नाई दी है। ओ मछड़ो वैसा ही है, तोरे कहे माई जात हाँ। भाई नाई हुआ, दुश्मन हुआ। जाओ, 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 कह के उजरवाई दियो। देखियो, अब गई, अब महतारी से आग लगाई है। अरे यार, ठुलाई दिए, दिए हुए तू तब तू। ए, हमरे ऊपर दोष ना मढ़े, बताइ दियत हई। बाँटत का तो कुबियर के नाई आटा रहा, उनके खजाना में कमी होइ गया रहा, तो वही में से निकारा करबो तो तोहरे खजाना में बाढ़ी और का? कवन जरूरी है तो दिमाग दिया का लगावे? का फोन पढ़िया बड़ी पढ़ाई आई। हम तो वैसे सोची था भला भाभी सहतक जमाना है, तब्बो जानो मने कुछ गनीमत है। अब कई बधाई लेबो ऐसा तो ठीक रही जाने, और जो तो 2-4 साल और बैठ के यही एमए और बीए कानी का बोला का कुल जो तो करावे में बाझे हो, तो एका जान लियो, जितने पढ़ाई दियो उतने पढ़ाइबो और खतरनाक हुआ था। वही हिसाबन बियाहो हेरे पड़त वैसे हवाई फवाई। हम तो यह कही था कि इंटर पिंटर कई लिए थी, अब कई के छुट्टी पाए जाबो, अब बाऊ जतो जतो पढ़ाए ऊंची पढ़ाई, तो वैसे ऊंची पढ़ाई लड़का हेरे पर हम जाने नाई दुनिया भर लागी खलारा निकल जाई। भला भैया तो तोहरे माई के जरिया से तार बहिन हुआ, अभी अपने जरिया से उनको बढ़िया उन्हें का करबो? हाँ यार, तू तो हमार आँख खोल दियो। बहुत सही कहत हो तू, हम झूठे बौरान हई। चुपाई मार के अब जौन पढ़ी पढ़ी बियाह गौन कई दी थे, जइया अपने घरे वहीं फोन फान लिया। हाँ, तो अब चुप रहो। और जब तो हम कुछ आग वाग लगाई, तो हम ना कुछ दोष दियो, जाने हो? नहीं यार, तहर कहबो कहूँ गलते नहीं तो का तुहाँ दोष दिया। तू अपन काम करो ना, अपन काम करो। ठीक है। बताओ, अब तो हम 14-15 हजार रुपया जानू भूज दीत। अब चली 14,000, 15,000 का फोन खरीद दी और मेहनत से पढ़ के नौकरी पाए जाए और जहाँ ससुरे के मनइन का राजा करा, हम अपन यहाँ उड़ाई दी कुल, हुआं से चवन्नी नहीं भेजे पाई हैं। हमें कुल पता है, ससुरे से भला कुछ भेजे पाई हैं। जा, अपन जस मन कहे तस पा, हम ठेकाना लिए। अम्मा हो, तू वहाँ बैठे बैठे कुछ था रहा था कि नहीं? का भरे बहिनी, कुछ समझन नाई, का होई गया तो का? का होई गया का? भैया से कहन कि भैया 14-15 हजार का अम्मा कत्ती अट्टू अप्पू फोन खरीदो, वही से हम ऑनलाइन पढ़बे, और मेहनत से, और गए, एकरे नाई चला गए अपने सगल की माई जौनी, तू नाई उनका सगल की माई, जौन एक जनी आई। सगल की माई से गए अपने पूछे, तो वह कान भर नहीं। अरे अम्मा जाना थे, हमरे लग से भैया जब गई ना, हम कहे ना, तो एकदम खुशी मना के गई, कही ना, "हाँ भाई, ठीक है, मैं कौन बड़ी बात है।" और 250 रुपया अपने सखी से मांगे रहन, फाइल ले रहन, ओकर संती, और का मोबाइल एक संती, भैया कहीं, "अच्छा ठीक है, तोरे भौजी से कही," तो गए, घुपटारी भर दीस। अरे कैसे तू जाने गई भर दीस? अरे कैसे नहीं जाना, हम पहुंच गए वहीं, ओकरे बाद उल्टा सीधा हम से तुरियानी और भैया मुँह बना रहा। मने अम्मा कहना चाहते, जतना हमार सखी ही स्कूल में सबके फोन है, सबके फोन है, का सबका भौजाई ऐसे ही रे, जैसे ही नहीं लेवे दी। बहिनी हम उन्हें फोने खाल का जानी रे, हम गाना बजाना हुआ था, वह कुल सुनबे त हरदम पढ़बे का। अब का हम तो का समझाई, कह दाई कही, हाँ, कह दाई कही, तुम तो सल्लाह के फोन है, तुरंत बैटरिया उतर जात है। वहीं वीडियो बना बना मास्टर लोग, सर लोग डारे रहा था, कोचिंग पढ़ावत था, ओकरे बाद अलग से ऐसे कोर्स चलावत था, बढ़िया बढ़िया कायदा बना, वीडियो बना बना बताए रहा था, ऐसे पढ़ो, वैसे पढ़ो, ऐसे करो, वैसे करो। सही रे बहिनी, वही छापा है मास्टर वे। हाँ, जौने तू जानो, वहीं पढ़ावत था, वो मोबाइल ना हाथों तो बतुआ दिखा दी कितने कायदे से पढ़ावत था सब हमें। हे तो बहिनी लई ले रही है, कि ना बच्चा मेहनत कर दो तो नौकरी पाई जाओ। अरे हाँ, नौकरी अब हम पावे पाई ऐसन भाई भौजाई हैं, जकर भाई भौजाई लायक रहा था, ते पढ़त लिखत हो, नौकरी पावत ही। अरे अम्मा, हम सोचत रहे नौकरी चाकरी पाए जाब ना रे, तो भौजाइयो कुछ मदद करे, कुछ नहीं कर, जाओ। अरे हमार बहिनी, पहले ऐसा ना कहो, जैसन नियत इत्ते से बरकत ही, जैसन नियत रखबो, ऐसे बरकत होई। हाँ, यहाँ देखिए, बहुत जने पढ़े पढ़े मरी जाते बेचारे, मेहनत करके नहीं सफलता मिलत, जैसन नियत तैसे बरकत ही, तब तो और बहुत जने देखे नियत सही रहा तो बरकत रुक जाता। या तो बहिनी नजरियो लागत होई बहुत जने के ना, तो नजरिया ही देत होई तो बरकतिया रुक जात होई। हाँ, तो ऐसे कहो। तो बहिनी तोर भौजैया काहे फोनमा लेवस ओकर रोकत ही? अरे कहा थी इनके बियाहे गौने में लगाया, ओकरे बाद हमरे ऊपर मुँह कइके कहा थी, अभी तोरे बियाहे गौने में इतना लंबा खर्चा है। अरे वो दखिनहिया सुरुक कालिन ही, वो घोटारी टुपुर टुपुर बोला करे थी। मने बताओ, हमरे बिटिया फोन लै उठे जरी मरे थी, अपन बिटिया पढ़े लायक होई तब अपने भतारे कनपटी चाट डरिया, लै दियो, लै दियो। चलो, चलो, ही लगा रे, चलो, चलो, हम तुम्हें फोन देवाई था, कैसा नहीं खरीदी, हाँ? चल अम्मा, चल, कहो। हाँ, सही कहत है। अपन बिटिया पढ़े लायक होई तब कह के फोन लेवइहैं, चाहे वो बने, चाहे वो बिगड़ा। तब बने बिगड़े के साथी नाहीं रहे, तो कहिया लाई दिया, बिटिया पढ़ाया नहीं। हमरे नाई कहत ही बिगड़ जाई। बिगड़े जौन तौन रे अम्मा, हो देख कहत ही कि यही लागे सही में से खर्चा कर डरबन के बियाह कैसे होई। जान पता माई बनी का आई बड़की, अभी हमार माई दादा जियत, हाँ, बड़की माई बनी। आओ, चलो तो, चलो, चलो, तुम इतना कह दियो, हमार बच्चा हमरे वैसा खलत, आओ। हाँ अम्मा, चल, कहो। मने बताओ, तू फोन खरीद देता, हमरो बिटिया पढ़त का हो जात। अब मजा आई अब्बा अम्मा, मजा लाई दी हमार। देखिया, 10-15 हजार रुपया बचाए दिहन तहार बैठे बैठे। अरे तोहरे अस मेहरारू सबका मिला, जतनी नीक हमार मेहरारू ही, काव केहू सार का होइहाँ। अरे भला भाई धीरे बखानो अम्मा, वो देखो तार माई पीछे ठाड़ी, और तोहरे जौन कुल तारा नहीं। का रे अम्मा, आवा, आवा, बैठ, बैठ। का बैठी? बैठे लायक लगे करे हो, जेका बैठावे का तका बैठाए रहो, महतारी लगे का करे बैठबो एको मिनट। यह दिया खाओ, हम जानत रहन कुछ गई नहीं आग लगाई। हे, हे भौजी, हमरे सक्कम ना रहो, हम आग वाग ना लगान है। तो बिना अगिया लगाए अम्मा आई गई, गरजे लागी, बरसे लागी ऊपरा सबके। देखत है रे बहिनी, देखत है, हम कहा था गरजे लागी, बरसे लागी ऊपरा सबके। हे अम्मा, तो सही सही गरज बरस। हाँ, वह करही परी। कहो, बिटियावा मांगिस 10-15 हजार रुपया, 10-15 हजार रुपया दियो, तहार छाती फाटत रहा। होई रे दादा, तो 10-15 हजार रुपया कहूँ मने ऐसे पेड़ में फरा रहा था, जौन हिलाए लावत हूँ। खेतवा में दिना भर खटात हूँ, तब कमात हूँ। 50 बीघा जोतार हम, और हमार बिटिया ठू मोबाइल तरसे। खबरदार से, वोका 15,000 रुपया दे दियो, वो अपन फोन लै लिया। हाँ, अब आजकल के जमाने में केकरे हाथे में फोन नाहीं है, हम ही है ऐसन कि इतना दिन तक रही है, नहीं से इंटर फाइनल में आई, अभी हमें फोन नाहीं मिला। वही फोन में बिना तू बौरानी है। काहे? तार जेवर गहना गढ़ावे के होत है, तो केसे पूछा था, केसे सलाह लिया था? हाँ? गढ़ा गढ़ा धरा था, अब जाना था कि नाहीं के जाना था? यह लिया जान पर था हमारा मर्द सरकारी नौकरी करे है। हम तो ना कमात है खाए भर काटे। जेकरे होई ते गढ़ा गढ़ा धरा थी। हम कुछ नाहीं जानी, तुहन हमरे बिटिया बस कौन प्रॉब्लम है? वोका पैसवा दे दियो, वो अपन फोनवा लै लिया। वोका पढ़ाई बढ़ा के बा कहती वही मास्टर छपा रहा था, पढ़ावत था। अरे अम्मा, हमहू जानित है, हमें कुल मालूम है, लेकिन तो वह मोबाइलिया से ज्यादा अच्छा है कि कितबिया से पढ़िए। देख अम्मा, अभी बियाह गौन करे का दुनिया भर पैसा लागी, और जतो जमा पूंजी में हाथ लगाई तो फर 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 उड़ जाई कुल। जमा पूंजी में हथवा नाहीं लगावा चाहित है। अरे तू हमही का कानून सिखावत हो? कानी का बाजी नैहरे लै जा, लै जा, वरना फूंकत हो, और 10-15 हजार दियो, मार तहार कुल कुल करम होत है। मेहरारू सलाह लेत हो। हाँ, जब कुछ होई तब चला जाए भौजी से सलाह लेवे। वही के का तू उनसे सलाह लिया रहो, हम नहीं पूछ पाते हो। यार तू जहाँ बियाह गौन कइके जाबू ही, तहाँ तहार मरद नाहीं तुमसे कुछ पूछी? हम तोहरे से नाहीं है कि हम नंदी के फोन ना लेवे दिया। हम और कहा, हे, फोन वोन लाई दो, इस पढ़ाई में जाने और आगे बढ़िया। आगे बढ़त बढ़त अपना बढ़ जात ही, घुसुक लेत ही। कहाँ लागत कौने वर गई घुसुक के बढ़ के आगे। हाँ, फोनवा मनई हुआ ना कि भगा ले जाई सबका। ए नंदी, उतने बोले जाता ना चला, हम ना जानी थे, फोनवा मनई ना, लेकिन ओमा मनइये केतना घुसरा रहा था, देखो खोल के। दुनिया के मनई तो फोने में ही भरा, हाँ, चली बगलन से बात करे। वही में से कहियो कोनो सनकी मनकी मारी हो, कान का बोला, "लाई बाबा था, लाई बाबा आई।" वही लाई बाबा आई, वही लाई बाबा सनकार दी। ओ देखो, जे लाई बाबा थे, ते वही में से सनकार था, भैया तनी अनकै सुनो। अरे रहे दो, जितना जानत ही उतना कहा थी। हाँ, तू अनिक सुनबो। आज के तारीख से जो तो चवन्नी ना आए देबो बिटिया के हमरे, तो एका जान लो, अब बह हम चली गए, अब आधा खेत करे नाव कह दिया। अरे बाप रे बाप, ई का अम्मा कहती हो? अरे बहुत, अब हम का बताई, ये तो कुल बहुत, ई का इनके दिमाग में आएगा हो? अरे बाबा निपटो। अरे हे अम्मा, मने मजाक करो, उतने जितना चले। हे अम्मा तो सही कहते रे, आधा हमें लिख दे। वह करबे करब, जब हमरे बिटिया का एक ठो पूंजी भांग बिना तरसा ली है इनके लोग, तो हम इनके लोग का राजा बनाए रही, आधा इनके लोग का तो आधा बिटिया को लिख दे। अरे हे अम्मा, ऐसा ना करो ई, ऐसा ना करो अम्मा। हाँ रे अम्मा, ऐसा ना करे, ऐसा कह देबे तो कैसे का होई, पूरा संसारवा ऐसा हो जाई। हम पूरे संसार के लेखा जोखा लेके ना बैठी है, पूरे संसारवा के मनइये तोहरे लोग का देख कैसा करे लगी है, हम मैं नहीं, जो तोहरे लोग करत हो। अम्मा, ये हाथ जोड़े तोहरे गोड़े गिरी रहन। अम्मा, माफी दे दो, गलती होई गए। अब आधा लिखे उखे ना बहिनी का। अब्बा हम पैसा निकलवाए कौन से फोन लेवाई था। अब आई का कुल ठिकाने तहार। हे, कौआ गत का बैठा फुसलाओ, नहीं चला जाई, आधा बस रह जाबो। अम्मा रे, अब हम ही लागे जाई था बहिनी के लेके अपने मोटरसाइकिल बैठा, जौन मेर मन कहे तौन मेर फोन ले लिया, 15 नहीं 20,000 का ले लिया। हाँ अम्मा, 15 वाला उतना नहीं निकले, 20 वाला टिकी। देखो अम्मा, हथवा जोड़े तोरे एक ठाड़े, ऐसा ना करो। बड़ी तू बुद्धिमान बनत रही, सोचत रही कुल बुद्धिया लेके तू ही पैदा भई हुए धरती। अरे यस भौजाई रहे कि का पूरा हक छीन ले नंदी का। नहीं अम्मा नहीं, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। सही बात, अभी उनका माई दादा भाई भौजाई दादा सब जिया था, अभी उनका नैहर बनाया। अरे अम्मा देख लो अम्मा, हमरे कमजोरियों दावे खसिया बहुत आवत अम्मा, अम्मा माफ कर दो ई। का कहत रे बहिनी, माफ कर दी कि चली लिखी तो का? रहे दे रे अम्मा, हम पढ़ी लिखे है, हमरे विचार है, रहे दे, हम्मा ना लिख। अब जब हमार भौजैया तोरे गोड़े गिर गए तब ऐसे बढ़ के का है? हाँ बहिनी, अपन बुद्धि लगाओ बहिनी, यही नाते पढ़ाई लिखाई थे तुहाँ। जब तू माफी मांग ले मुँह खोल के, तो जान लो ते सबसे महान आदमी है। अब भौजी बुद्धिमानी दिखाई है माफी मांग के, तो अम्मा रहे दे, अम्मा ना लिख रहा है, इन्हीं लोग का रहे दादा कुल। हम अपन इन्हीं लोग का आशीर्वाद लगी तो जहाँ जाब तहाँ हम सुखी रहब। भाई भौजाई का आधा लइके ही दिल दुखाए तो जहाँ रहब तहाँ दुखिए बीती। जानत है अम्मा, एक दिन ऐसे कीन है, जाने, अपने बिटिया का आधा दे दी, आधा बेटवा के दे दी, और बिटिया के बियाह जहाँ करी उनका मर जमाने मर गए, और एक लड़का महतारी नहीं, अपन बेटवा नहीं पूरा जिंदगी ऐसे काटत ही। अना है हमार बच्चा, सही बात है, तू सही कहत हो, केहू के जो ना जाए के चाही। बिटियन का हक अपने ससुरे मा पावे का, और लड़कन का हक यहीं पावे का। हाँ अम्मा, उहे तो कही था अम्मा, आज घरिया बहिनी अपन दिमागवा इतना बढ़िया लगाई ना, और कहत ही अम्मा ना कुछ चाहिए हिस्सा हैसियत खेत बारी, तो वैसे जहाँ जाइए तहाँ सुखो भोगिहैं। वो का कहत ही हमरे सहेली के एक जनी ऐसे रही हो, जमाने उनका मरद मर गए, लड़का लेके जिंदगी काटा थी, तो वाला ललचिया पसारे नहीं, नैहरवा मिला। चल बहिनी ना, चल झट से तैयार हो जा, चल फोनवा लाई दी बहिनी, और हमहू माफ कर दिया बहिनी। अरे भैया, रहे दो, तोहरे लोग का आँख खुल गया, माफी वाफी ना मांगो। ये है अम्मा, तोहर सरपैतवा बनाए है, चलो परोसी खाओ। चलो, चलो, चलो परोसो, हम खाई। अब बिटिया हमार जौन कुछ मांगे, ओकर जौन हक है, वो हमार भाई ना टांग पसारो तू। नहीं अम्मा, कुछ नहीं दादा, नहीं। हक तो उनका है, है, केहू का हक ना लेक चाही। हम अपने नैहरे जाए, अपने महतारी से कुछ कही, हमार भौजाई मुँह ऐंठे है, तो हमरे कस लागी। नहीं अम्मा, हमार आँख खुल गए अम्मा, हम माफी कह दाई कही। चलो भैया, अब का ताकत हो? जाते नहीं, अब का ताकत हो, सही बात है। अरे अब तू कहबू तब जा, जात हई। और हमहू अब आज की तारीख से उतने सुनब तहार जितना जायज हुए। हाय रे दादा। चौर मुसुक्कन। अरे भली भइल सज हो के एक वीडियो आई बताई दी। हाँ जीजी बताई दिया करो, जीव सब जने के लाग रहत है, जान पइहैं तब देखिहैं, नहीं जान पइहैं तब कैसे देखिहैं। हैप्पी शिवरात्रि, शिवरात्रि का हार्दिक शुभकामनाएं। भोलेनाथ हमरे जितना वीडियो सब देखे वाले हैं, सबका आँख का रोशनी बढ़ाए रखें, दर दिमाग दिए, ऐसे मनोरंजन हमरे वीडियो देख के करते रहें, उन्हों लोग का घर द्वार सब संपन्न रहे, कमाई मैया बरकत हुआ। और संझा का शिवरात्रि पर की वीडियो आई, बहुत मजेदार हंसी वाला है।